ए, रुक रे। साहब, नमस्ते। नमस्ते। हाँ साहब। अरे, वो झुल्लू ठेकेदार जानते हो? हाँ, हाँ साहब। का बा, कौनो बात है का साहब? अरे, वो बिहार में पुल का ठेका लिया था ना? हाँ। उसी में कुछ घपला हुआ है। हाँ। हाँ। साहेब, है तो झुल्लू ठेकेदार के घरा। कहाँ पे है? साहेब, हम जानत रहिन कौनो न कौनो घपला कई डाए है। हाँ। तबे साला हियाँ से लइके हुआँ तक 20 बीघा, 25 बीघा खरीदा और साहेब घर नाय बनवाइस आज तक। वैसे के वैसे वीरान परा है। और साला मोटरसाइकिल का साइकिल नाय ले है। कहाँ है? पैदल खाली चलत है। कहाँ पे है घर उसका? चला साहेब, हम देखावत ही। चलो, चलो, आगे चलो। चलो, आगे चलो। साला लगता है पट्टीदार है। ज्यादा दूर है क्या? हाँ, चलो साहब, बताओ। आ जाओ। साहेब, आवा, आवा। साहेब, लेकिन रुका। क्या हुआ? साहेब, ऐसा है ना, हाँ। हमरे पटीदारी का मामला है साहेब, हमार नाम बिल्कुल आवे के ना चाहिए, का जान ला नहीं, नहीं, साहेब। बिल्कुल नहीं आएगा, बिल्कुल। हाँ, नहीं, हमका जियब दुश्वार कइ दे हमारी। हाँ। कौन सा वाला, पहला वाला, दूसरा वाला? नहीं साहेब, पहले वाला घर आटे, आगे वाला। चलो, ठीक है। ओकरे बगल वाला हमार है। पकड़, पकड़ ले। चलो, इधर आओ। इधर आओ, इधर आओ। कहाँ भाग रहा है? भाग रहा नहीं, 20 लाख मारूंगा, चुप कर। ऐसा है। झुल्लू ठेकेदार तुम ही हो? हाँ, हाँ साहेब, हम ही हैं झुल्लू ठेकेदार। जो बिहार का पुल बनाए थे आप, वो गिर गया है, आपके नाम वारंट कटा है। देखा साहेब, एमा हमार कौनो गलती नाहीं ना। सरकार हुआँ से 1000 करोड़ पास करत है और हमें लगे आई 600 करोड़, समझत है? हाँ। और 600 करोड़ में 100 करोड़ तो हम यहाँ संसद विधायक का आगे नेपाल रहत, उनका रोज दिए के पड़ जात है। खतम होइ जाए 100 करोड़, वहीं बचा 500 करोड़। 500 करोड़ में जानता है, 50 करोड़ तो जेई इंजीनियर आवत हैं, तीसरे दिन पहुँचा रहत हैं। उनका मुर्गा चाही, दारू चाही और हर चीज के व्यवस्था किया, खर्चा होइ जात, बचा 450 करोड़। अब 450 करोड़ में जानता है, 72 ठी डंफर है, ओमा डीजल लागत है, हमरे कंपनी थोड़ो है, गिट्टी है, मोरंग है, हमरे खदान थोड़ो है, हम खुदाई के लाग लगाए देबे। अब बतावा का करी? तो ये बताइए आप, जो यहाँ पे प्रॉपर्टी खरीदे हो, पचासों बीघा जमीन, कहाँ से आई है जमीन, बताओ? साहेब, प्रॉपर्टी सब हमरे आजा बाबा खरीदे रहे। घर देखत ह, कच्चे परा है, ठेकेदारी में इतना कुछ नाय ना, तुहें हम ठेकेदार देखात ही, 200 रुपया कपड़ा है पहिरे साहेब, गले में देखत ह, चैन देखात ह, देखात है? नहीं, दिख नहीं रहा है। दिख नहीं रहा है? नहीं, सोने के चैन इतना मोट मोट ठेकेदार के रहत, हाथे में घड़ी है, नाय ना, ठेकेदार एकदम भिखारी होइ गा है, समझत है? अगर पकड़े का है, तुहें जाए के ऊपर वालन का पकड़ा, जहाँ से 1000 करोड़ पास हुआ था। हमरे साहेब कुछ ना, अब इतनी दूर से आवा है आप, तो जो 40-50 हजार का है, आपके खर्चा बर्चा दे दी और जाए के आपन रिपोर्ट लगाई दी। चलिए ठीक है ठेकेदार, आपकी बात मुझे समझ में आई। हवलदार, इनसे मिल के आओ। ठीक है सर। चलो, चलो। चलो। ठीक है, ठीक है, ठीक, ठीक। यहाँ आवा। हाँ भैया। का हो, बहुत मजा लेता है। यार भैया, हम काहे के मजा लेब तो है? नहीं तो की बताई, 50 हजार प्रॉपर्टी खरीदे। हमरे काहे के लागे, हमका साहेब तोहार पता पूछे, तोहार घर पूछे, बता दिन बस खाली यार। तो कमरवा तक चला गया होता, बता दे, बताए ना पाए, हमें ना पता है। तो का नमुआ ना बताई, झूठ बोली चली बाद में, हमहू का फलानवा बता दी से। फलानवा बता देत, ई सब हमारे रोज के काम आए। 15 साल होइ गया ये ठेकेदारी करत, समझत है? तो यार हमका काहे के सुनावत आ यार तू? हाँ, ऐसा साहेब के लगे हमारा उठना बैठना है, समझत है? कुछ होइ ना पाए, पट्टीदारी देखावे को अंत चला, यहाँ निकल लिया, निकल लिया तुरंत, तुरंत यहाँ हटा। हमका काज नहीं का पीछे मुंह रखिया ना, हटा। यार। सारे पट्टीदार भा है सारे, साहेब का लेके बता दे रास्ता ही है।